बात है डॉक्टर साहब ना, बहुतै तबीयत खराब, एकदम बहुतै तबीयत खराब डॉक्टर साहब। डेरा जिन राजू, चलत है ने, एक्कै सुई चोका, एकदम आराम हो जाए। हे डॉक्टर साहब, बढ़ के आवा, बढ़ के आवा डॉक्टर साहब, बढ़ के आवा। अरे महतारी, तोहार इतना बीपी बढ़ी, जूड़ी बुखार तोरे धरे पे, जान सब बहुत सही समय पाए। लाइट लग चला के होत, में भर्ती करे के होत है। बचतू न बचतू, मान लो कि भगवान जानत रहे। हम तो भले है भाई, हमारे कुछ ना है भा बात। हाँ, टाइम टाइम माई खाए पिए जावा करे, नाहीं तो ऐसे बेरामी रहे हमेशा। जाल महतारी बहुत सही समय पहुँचे है। हमारे कुछ भा ना साहब, तो ठीक है। महतारी टाइम टाइम खाए जावा करे। यार, डॉक्टर साहब है एकदम चूतिए क्या यार? का भा हो? अरे यार, भैंसी के हमरे तबीयत खराब बा, 4 दिन से खाए ना बाटे, गाभिन बाटे, ये का करता है तू? हम कहीं लागत महतारी पीछे बैठे नहीं रही, तबीयत खराब अरे यार, चला पहले भैंस हमार देखा। चला। ये कौन दवाई दे है? ये तो हमारे निक मनई कहत है बेराम बा, तो हमारी भैंसिया कौन दवाई दे? हमार भैंसिया रहा दे, दूसरे से दवाई ले। अरे दादा, डॉक्टर साहब, तू एकदम चूतिए यार। चला, तू छोड़े आई थे। चला।